ओ कल जौन दे रहे, याद है सबका? जी गुरुजी। तू बतावा सत्यम, 5 में से 5 घटाने पर कितने बचेंगे? पता ना है गुरुजी। अरे यार, अहा एकदम पगला है का तू? मान ले तोरे पास पाँच भटूरा है। हाँ। पाँच ठी हम लै लीन, कितना बचा तोरे पास? छोला बचे। तू यार इहे पढ़त है? अब वही भटूरा लै लेबा, छोला बचबे करे। इतना मोट बैग लेके आए में का भरे है तू? ईंटा पाथर भर के लाया है का? किताब यह है गुरुजी। ए गुरुजी, या कंडेंसर ले आए हैं। कहो, तू वायरिंग के काम करते का? ना गुरुजी, घरे पंखा खराब रहा ना, तो वह अम्मी मंगाए रही, लइ जाए रहनी। पढ़ाई छोड़ के ये सब कइले। गलती होइ गई गुरुजी। कंडेंसर ले घूमत, ऐसे मार दे करंट के तू। सूरज, तू बतावा, बस के ड्राइवर और कंडक्टर के बीच क्या फर्क है? गुरुजी, फर्क यह है कि अगर कंडक्टर सोई गया तो केहू के टिकट ना कटे, और अगर कंचित ड्राइवर सोई गया ना, सबके टिकट कट गया। बहुत सही, बहुत आगे जावे तू पढ़े में, ठीक है। देखिए। मुकेश, खड़ा हुआ। हाँ गुरुजी। कल काहे पढ़े ना आया रहे? गुरुजी, इनके बाबू ना महिंद्रा ट्रैक्टर लेहे यहाँ, खेत जोते से फुर्सते ना पावत, का पढ़े अइहैं। कहो, का करबे पढ़ लिख के, सही है, बाप कमा के धइन देता है, वह उड़ावा खूब। बैठे। तू खड़ा हुआ सुनील। जी गुरु। आज रिजल्ट आवता है स्कूल इंटर का है। जी। रिजल्ट की स्पेलिंग तोका याद है? नहीं गुरुजी, पढ़उबे नहीं दे तो कहाँ से याद रहे? अरे यार, पढ़ावे वाली चीज है, कुछ अपने आपो से जाना करा। गुरुजी, यादे नहीं बा। तब का, चला आवत है झोला उठा, घरे वाले जानत हैं पढ़े गया है। भोच्चड़ हाँ गुरुजी। तू आपे देखा पहले, तू कौन बस सही बोल जवाब दे देते हैं। बैठे। तू बतावा हो, बाबर की मृत्यु कब भा रहा? गुरुजी, हम इतिहास पढ़े ना है, तो जानी पाबो, इतिहास खोलबे ना करे। ए यार, इतिहास है ना पढ़े यहाँ। अच्छा। बैठे। हमका लेकिन सबसे ज्यादा आवत तबो, हम बताए तो। बताए, अब सही बताए ना तो का मतलब है बताए तोरे। एक्शन। सूरज, तू बतावा। का गुरुजी? जेका सुनाई नाहीं दे तो ओका का कहत हैं? गुरुजी, ओका बहिर कहत ही, चाहे कुछ भी बोल दे, साले का बोले ना। इहे पढ़त है? का भा गुरुजी? सब उल्टा पुल्टा जवाब देत है एकदम। तू बतावा हो सत्यम। जी गुरुजी। सत्य और भरम में क्या फर्क है? गुरुजी, आप पढ़ावत आई सत्य अटे, हम सब पढ़त ही आपके भरम अटे। अच्छा, तू सब का पढ़त है यार, कैसे पास होबे? तू सब कुछ समझी ना आवत। वो घूस दे के पास होबे। एबीसीडी चला सुनावा। जी गुरुजी। हम पूछत ही बताया। ए से? एप्पल। और बी से? बॉय। बस। बी से बड़का एप्पल। सी से? कैट। एक हाथ में मार, सी से छोटका एप्पल। डी से? दूसरका एप्पल। डी से देहरादून होत है। ये पढ़त है? सूरज बतावा, तैमूर का भारत पे आक्रमण कब भा रहा? गुरुजी, तब हम पैदा ना भा रहे, हमरे दादाजी गए रहेन हैं। दादाजी गए रहेन हैं? हाँ, आक्रमणवा मा। मतलब पढ़े नाहीं ने जौन है कितबिया में? ई कितबिया में बा गुरुजी? और का? हमका पता ही ना रहा। पता है, सब का पढ़त है यार? इनका कुछ ना आवत। नालायक आ तू सब यार, बुक खोल के कबो पढ़ लेवा करा। खोली थे गुरुजी। कवन? फेसबुक। फेसबुक हम कहत ही? तो? किताब खोल के देखा करा, पढ़ा करा। जी गुरुजी। गुरुजी, हम इनसे इसको पूछत है, इनसे नहीं पूछत है। वो सब बेकार हैं, गदहा हर का, तू सब गदहा होबे? नाही गुरुजी, गदहा ना होबे। उनके बाप बना ठना है, सब कमात हैं, जानता है, कमा के धइ दिना, वो सब उड़ावे बस वो है। एक जने के बाप प्रधान है, कमा के धइ दिना 5 साल में। अच्छा गुरुजी। तू सब आपे देखा। मुकेश बतावा, एबीसीडी में कै अक्षर? एबीसीडी में गुरुजी 26 अक्षर। बस पगला है का? चार अक्षर होता है, ए बी सी डी। इहे पढ़त है तू सब? एक काम कर, यहाँ से भागा तू सब। का बा गुरुजी? अब भाई बताओ का बा, देखाए ना पड़े हियाँ अब। फीसिया जौन दीन है एक्स्ट्रा। फीस देहे है। ज्यादा गरमाया जिन गुरुजी, बता दे। फीस देहे त पढ़बो करबे कि घरे वाले जानता पढ़े गया है हमार भैया। हियाँ आइके बतावा, ई सब न पढ़े न लिखे के। किताबिये कहाँ बहाई देता है यार? निकला हियाँ से।